भैया, अइसन केहू घरे होइहैं पतोह, जइसन हमरे एक जनी बाटी। ई जून होइ गए, लेकिन अबे हमरे चूल्ही नाहीं जरा, जाने। आ एक जने जे बाटे ना, भगवती माई हंगा के लइके चली जाए। गए हैं बाढ़ देखे, मछरी गिरत ही दकाई कहाँ गए हैं हलुआ रे। राम दे, आजकल हमार एतना जीव बियान है, एतना जीव बियान है कि मना कहत है जाई चनरदीप घटवा में घम्म से ती कूद परी। भौजी, पाए लागी। जेव नीके रहो भैया, और बताओ सुखे भैया, का हाल चाल है? भौजी, हाल चाल तो कुल बढ़िया है, बस अपना ही बताओ। का बताई भैया, ई जून होइ गया, लेकिन हमरे आगी नाई बरा, जाने। दकाई काव करत बाटी मैं। अरे भौजी, बाज होइहैं लड़िका बच्चा महिया, और भैया कहाँ गए? भैया तहार गए हैं पच्छू खेतवा महिया, वही पुलियो के तरह जानो केउ जाल लगाए है, वही मछरी मारे कुले फंसी हुए गए हैं देखे। एनहू चकल्लस में खूब पहुँचा रहत है। अरे भौजी, तुहूँ दकाई कैसन बात करत हऊ? भैया पुरबहा का, पुरबहा के बहिन के लइके गए हैं गिन्नी नगर। रामदेव, अब तो हमरे एतना गुस्सा लाग गई ना कि यही गोड़वा के हमरे अगिया लाग और जाए के मुड़वा तक बरत गा है। आवत वही लगे पकड़ी के और मुखा भर बुलबुली उखाड़ लिया हमें कहे। पुरबहा के बहिनी आहे का? अरे भौजी, भैया तो गए हैं लइके आइन है, और फिर लइके गए हैं आज बजारिया, जाने काल ही लइके जइहैं चनरदीप घाट देखावे। रामदेव भैया, एतना कचुआए है ये, एतना कचुआए है ना कि काव कही, सारा गन्ना गिर गा है, लेकिन दुनिया के मनई आपन आपन गन्ना बांध लिहिन जाए के। अब ये ना भगवती माई धरा वहाँ ये ना नाग फटार दसे लियत है, ये नाई सुनत है कि जाई गन्ना बांध दे। सारा धान गिर गा है, हम कहेन जौन पाक गए धनवा तौन चलो छानी छान काट लिया जाए, ये ना आई जाए हंगा के लइके चली जाए, ये नाई सुने, जाने हम सड़ जाई जाम जाई, कौन फायदा होई? अरे भौजी, ऐसा ही पुरबहा के धान कटावे कि तहार धान कटावे? रुको, हम फोन लगाई थे, फोन लगाई थे, हैजा कटऊ कहाँ गए हैं? सात घड़ी भर सुआ के उठा थे, तब वही लागे 8 बजे भैंस भिड़ावत है और चला जइहैं डब्बा लइके हुआँ समदा तक, और ओकरे बाद अइहैं 9-10 बजे गोबर फेंकी है, जाने भिन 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 माछी करत है कि तो हम काछी बहाए कि तो पतुआ जाए काछे बहावे। अरे दकाई, कहाँ ग्राहक लगाए रहे भैंसिया कहिया कि बेच देई भैंसिया? हाँ भैया, भैंसिया बेच देई। अब ये बैठ के तसला भरी भरी के खाए, इन्हें कोनो काम नाई है, जाने। ऐसे भूसक दिन जब आई, तब ई दुनिया में जाई पता लगाई, कहूँ भूसा पाई नाई, तब हम चाहे जहाँ से इंतजाम कइके तब वही लागे भूसा खरीदब। अब ये ना भगवती माई धरे, दुनिया के मनई दू दू चार चार बोझ सहारा पीटत है, इन्हें कहूँ सहदवे नाई मिलत है। कुल जगह मछरियाहिन मछरियाहिन गन्हात है। हो गए रे लाला में कर सहदा काट के लइके आए, झउवन मछरियाहिन मछरियाहिन आवे और जरिया से काट लाए है। हम इनसे कहेन जरिया झार दियो और लइके आओ बाल दियो, भैंस खाई लिए और ई खाई मारे वैसे बाल दीनी है। जाने भूजे खाए सारा दिन वही लालक दुकानी बैठ रहत है। बस यह आसकी मली मली के चलत है, यह आसकी मली मली के खात है। अब की जो ये बीमार भये और जौन जात है लाला यहाँ से दवाई कराए चला आवत है ना, 1 रुपया दिए बनाई हम। ए बड़की जिज्जी। का हुआ बहिनी? हे बड़की जिज्जी, तनी हमें दुई चलनी आटा दे देतिउ, जराई जाए, पानी बूड़ा आई गा, हम गेहूं धोए नाई पायन, अभी ना धोए पिसाई कैसे हमारी जिज्जी, तो हुआ तो दे देते, चलित रोटी ओटी बनाई, हमें कलुआ कहत रहा आलू भर के पूड़ी बनाई ढारो, कचवाए है हमारी जिज्जी। आही रे मोरी मैया, जाओ दखिनहा, काव कही, मांगू तो मंगबो किहू, वह आटा मांगू, हमहू नाई धोए पाए रहन। वैसे गेहूं धरा है, जान लियो कि वही डब्बा में आधा डिब्बा पिसान हुई, जानी अब वही में से काव तुहे दे दी, काव अपना बनाई। अब जिज्जी हमें दे दियो, चाहे एक्के चलनी दे दियो। अरे दखिनहा भौजी, जाओ चंपा से ले आओ। हे भैया, काव कही, सोचे तो रहन कि लाओ चली जाई, लेकिन फिर सोचन चंपा जो अगर धरे हुई तो देई नाई हमें। भतार काटो नहीं कहे, कुछ करे का ना कहो, सारा दिन बैठ रही हैं। अरे दखिनहा, ई ढकियावा कहाँ पाई हो? बहुत बढ़िया ढकिया है। हे जिज्जी, वह भैवा के हमरे मंगनिया में आए रहा, तब गए रहन, तब अम्मा दिहे रही पाँच ठौरी, दू ठो ढकिया रहा, दू ठो ऐसा रहा ढकिया फूलदार यही मेर का, आ एक ठो मौनी रहा, एक ठो बियना रहा। मान लिया परी दखिनहा, तुहूँ बड़ी कंजूस हयू, एक्कौ दिहू नाई, और न कहियो देखायू, बस कौनो चीज अगर नैहरे पौती तो पट्ट से ती लायक देखाउतियू। आई जाओ हमारे जिज्जी, जरा जाए भुलाई गए, ध्यान नाई रहा, तीन ठो नैहरे साड़ी पायन है, चलो एक दिन देखाई देई। भतार काटो के बिटिया, यहाँ तो बैठ के खर्राटा भरती है यू। ई जून होई गए, वहीं तहार कुछ बना नाई। अरे, अरे मम्मी, मम्मी क्या हो गया? ए दखिनहा, तनी हियाँ आओ, हमरे घर का अंधियर देख लियो, हियाँ आवो। हाय रे मोरी रहिन, आधे गाँव महिया खाना होई गए। जान लियो, इतनी टाइम बनाए बनाए खाए खाए सारी पतोह सोवती हैं जानी। और पछिलहरा बड़े भी नौखे 4 बजे उठती हैं। अब बताओ दखिनहा, अगर हम बोली तो गौवा के मेहररुआ भतारा काटिन कहत हैं, अपने पतोहिया के बोलत हैं, अपने पतोहिया के गरियावत हैं। अब बताओ, बोली गरियाई न तब का करी कि तो सब भतारा काटिन मेर चली चुप्पे चुप्पे भंडारा उल्टी। नाही हमार जिज्जी हो, करहिया में बही डढ़वो नाई डारे हैं दादा, कुछ नाई करे हैं। कौने जून इनके खाना होई भला? अरे मम्मी, अभी बना लेती हूँ, कितना टाइम लगेगा? आप नहीं जानती, अभी सब्जी बना लूंगी, रोटी बना लूंगी, सबको खाना दे दूंगी। भतार काटो के बिटिया, 5 मिनट में तो पूरी सब्जी बनावत हूँ, 5 मिनट में जानियो। ऐसे जब कुछ बोला करबो, कहबो, "अब्बे कई ली था, अब्बे कई ली था," और जरी जाई, आग लाग जाई, तो सुनबो नहीं जल्दी, जानियो। मम्मी, आप बहुत ज्यादा बोलती हो, ठीक है, फालतू में बोला करती हो। जब हमको सब कुछ करना रहता है तो आप क्यों फड़फड़ाती रहती हो? आप चुपचाप बैठी रहो, मैं खाना बना के अभी लाती हूँ। एक काम नहीं करती हो, ऊपर से तमाम बात मुझे बोलती हो। अरे जिज्जी, ई तो तुमका तड़ाकई जवाब दियत बाटे दुल्हनिया। जिज्जी, आजे जे एकर जबान तू ना बंद कई दियबउ ना, तब आगे चल के एक्कौ पतंग छोड़ी नहीं। हाँ, ऐसे मनबढ़ होई। गाँव के जितनी पतोह मनबढ़ हैं, सबके देखी दाखा इनके जबान चले लाग। हो देखो पड़ोसिन कहिया, वहीं देखी दाखा इनके जबान चलत है कुतुर कुतुर कतन्नियस। हे भतार काटो के बिटिया, जब तहार जबान चला ना तो राखी लगाए के तहार जबान हम खींच के एक बित्तक निकाल लिया। एक बात तू जान राखियो, जानियो, उ बुढ़ऊ के ना समझ लियो कि हौ है धरे रहू। हम हुई, हमार नाव है मोटका देवी, श्री मोटका देवी। और एक बात तू जान लियो भतार काटो बिटिया, तोहरे माई बाप कहिया, दादा बाबा, काकी काका, नानी नाना कहिया, सात पुश्त तक गरियाइब, हमें तो अभी जानियो नाई है। दखिना काकी, आप अपने घर जाओ, आप अपने घर जाओ, आप ही मम्मी को भड़काती हो। जाओ जिज्जी, अब हम जाइत अपने घरे, तोहरे घरे नाई आइब। तोहरे घरे आओ, तोहर पतोह वैसा जद्द बद्द जौनै पावत ही तौनै बोल दिया थी। अब हम जिज्जी तोहरे घरे नाई आइब आज से ती। हमरे सखी सहियलर कहिया, जब तू बोलियो तो तहार खैर नाई है, जानियो कि नाई, वही अपने बुढ़ऊ कहिया बोलियो। हमरे सखी सहेलर कहिया बोलेउ ना, हमरे पाँव खरती आवत यही, तोहरे खरती नाई आवती हमार सखी सहेलर। जानियो, जवन हुआ था अदरा बदरा थामत यही, काम बूत हमार करावत यही। कौनो चीज रहा था दई लियाई थे हमही, तोहरे कमाई, तोहरे मर्दे कमाई नाई दियाई थे। जानियो, अब आपन जबान संभाल के राख्यो, कंट्रोल में किहे रहो। ठीक है मम्मी, गलती हो गई, लेकिन मैं आपको बाद में बताऊंगी। अरे जिज्जी, तो कहत है तुमका बाद में बताइब। बाद में तू काऊ बताइबो? बाद में तू काऊ बताइबो? यही पयो बताओ। अरे मम्मी, मैं कह रही हूँ खाना बना लूंगी तब बताऊंगी आपको, बुलाऊंगी खाने के लिए। आप भी पता नहीं किस किस बात में भड़क जाती हैं। चलो हमारे जिज्जी, चलो।